काव हो सुखे, काव यहर से वहर चक्कर मारे हो? देखेन है, चार चक्कर तो होइ गए है, तीन और घूम दियो, इतने घूमे तो बियाह होइ जात है। बनवारी भइया, अब तुहसे काव बताई, दिमाग नाही काम करत है। होई तब्बे तो काम करी। बनवारी भइया, हरदम मजाक नाही नीक लागत है। तब काव जूते लात नीक लागत है? कहो तो दियई। बनवारी भइया, चिरई के जीव जाए लड़िका के खिलौना, वह वाली है हाल तोहार। इतना सीरियस मैटर है, तुहें मजाक सूझा है। का भय ससुर आई बहा, ई तो बताओ। बनवारी भइया, कलुआ का तबीयत बहुत खराब है। देखते आज फिरू मजाक किहे, ऐसे वह दिन कहे कि छेदी काका का तबीयत बहुत खराब है। जब घरे गवा गए इकट्ठा होई के, तब पता चला दारू ढेर होई गए रहा, यही से ढेर होई गए रहे। मजाक नाही करित है यार, सीरियस में कहित है हो। का भय, ई तो बताओ। अरे हम का जनी का भय, हम कौनो डॉक्टर होई? मने का भय, ई तो बताओ। हम्मे तो लागत है बनवारी भइया, बची नाही, निपट जाई। मने तै कौनो डॉक्टर हुअस का? बतावत है बची नाही, निपट जाई। चलो अच्छा, डॉक्टर का बलाए लाई। ठीक है, चल बलाए लावा जाए। लागत है झुआरा छाप डॉक्टर होए का। ससुरऊ नहीं के ई काहे भुलात हौ कि ढेर ये नहीं सभे काम आवत है। और बड़वार डॉक्टर तो रोज हड़ताले पर रहत है और फीस इतना हाई फाई रहत है कि आधा तबीयत तो फीसिये सुन के ठिकाई जात है। तै चुप रहो, फालतू बीच में टिपिर टिपिर ना बोल। ठीक है भइया, आप अपने हिसाब से देखो। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हाँ बताइए। डॉक्टर साहब, कलुआ के बहुत तेज तबीयत खराब है, चला चलते हो तो नीक रहा। क्या हुआ? कौन सा तबीयत खराब हुआ है? किस प्रकार से खराब हुआ है? डॉक्टर साहब, बहुत जोर से तबीयत खराब है वकर, लागत है कि बची नाही। मने डॉक्टर तै हुअस कि हम हुई, बताओ। सॉरी डॉक्टर साहब, सॉरी। यह देखो, आए गए अंग्रेज के औलाद सार। सुद्धे बोली नहीं पौते, तब्बो बोलक चाही अंग्रेजीये। सॉरी का सॉरी कहत है। बनवारी भइया, कायदे में बात किहो, जानत हो ना, हम कुछ नाही कह पाइब ना, तो हमसे ऐंठत हो। देखो, दिमाग तो खराब ना किहो, नहीं खींच के झापड़ मारब, मुंह भर माटी खाबो। ई बताओ, ई तोहरन के बॉक्सिंग के ग्राउंड नजरे आवत है? डॉक्टर साहब, वही तो एका जानत नाही हो ससुरे का। चुप रहो, कायदे में बात करो। I am very very sorry doctor साहब। फिर झुमके ओन्हरी ससुर नहीं का। बनवारी भइया, हम जानित है, हम तोहरे से देखे में ज्यादा खूबसूरत है, यही लिए हमें देख के जरत हो तू। बताई न सुखे, तुहें देख के ऐसन लागत है ना। नाई तू बताइन दियो कैसे लागत है। तुहें देख के ऐसन लागत है कि अबही डायनासोर का प्रजाति विलुप्त नहीं भय है। हमें तो देखकर ऐसा लगता है। तू हमें देख के जरत हो, अब्बे देखो, हमें डॉक्टर साहब बतावत है कैसन लागित है। देखो, जरे के बू आवत है। हमें तो देखकर ऐसा लगता है कि काले नाग बिल्कुल ऐसे होते होंगे। बहुत सही, हम तो चौके मारे रहन डॉक्टर साहब, बाउंड्री पार कर दीन लियो। कहो डॉक्टर साहब, सब कहे तो कहे, तुहू काहे कहो? क्यों, मैं सही बात नहीं कह सकता? नाही, ऊ बात नाही है डॉक्टर साहब। अरे हंसे तो सूप हंसे, चलनी काहे हंसे जेकरे 72 छेद। नहीं, कहना क्या चाहते हो तुम, बोलो। इहै कि देखे में तू एकदम शुतुरमुर्ग लागत हो, तो हमें काहे कहत हो? बहुत कमीना हो, लेकिन कहियो जो आए गयो मूड़ पिराए के दवाई आने, तो जान लियो पेट पिराए के दवाई दे दियब तुम्हें। डॉक्टर साहब, ओकर टेंशन तू ना लियो, हम उल्टा दवाइये मांगित है। हमार मूड़ पिरात है तो कहित है पेट पिरात है, दवाई दे दियो, और पेट पिरात है तो कहित है मूड़ पिरात है, दवाई दे दियो। कौनो दिक्कत नाई होई, हमें समझ गयो ना? बहुत हरामी हो बेटा। आज से नाही, बचपन से। हम तो कही जब धरतीये नाई गिरा रहे तब्बे से। तू तो चुप्पे रहो। इसको तो ऐसी जगह मारना चाहिए जहाँ पानी न मिले। डॉक्टर साहब, हमें बहुत खुशी हुअत है जब एकर बेइज्जती करत हो तू। बहुत हो गया तुम लोगों का बकवास, सुनते सुनते मेरा सर दुखने लगा है। ये बताओ, कहाँ है पेशेंट? डॉक्टर साहब, आपके फिसिया कितना है? घर चलकर दवा करने का मैं 150 रुपये लेता हूँ। तब तो बनवारी भैया गठ गए, कलुआ के तबीयत वबीयत नाही खराब है। डॉक्टर साहब कार से चलिहैं, वही में बैठ के चला जाई, इनसे बताए दियो, मरीज हमार बस्ती है। इतना गर्मिया से मरे से अच्छा है कि डॉक्टर साहब के कार में बैठ के एसी में घूम लियो 150 रुपया में, और बस बुकिंग कराए के जाबो बस्ती तो लागी 2000 रुपया। बहुत हरामी हो बेटा, मरे के बाद अन्हरे होई जाबो। हाँ डॉक्टर साहब, चलो चली। कोई साधन वाधन लाए हो चलने के लिए? ये हम पैदल नहीं जाएंगे। काहे डॉक्टर साहब, आपके करवा का है? अब घरे चल के दवाई करे का कार से जाब हम बंद कइ दिहे हन। ई काहे डॉक्टर साहब? एक दिन एक जने आए, कहिन, "डॉक्टर साहब जल्दी चलो, हमरे लड़का के तबीयत बहुत तेज खराब है।" अब घरे पहुँचन तो पता चला कि उ टिकटॉक वीडियो बनावत रहा। सब हैरान होइ गए रहे, कहिन कि एकरे दौरा आवे लाग है, मुँह टेढ़ किहा है। देखियो, धरती वीरों से खाली नाई है। भैया लोग, अगर ई वीडियो पसंद आए हुए तो लाइक और एक ठो कमेंट प्यारा सा जरूर कइ दिहो, और अगर पहली बार चैनल पर आए हुई तो सब्सक्राइब कइ दिहो चैनल का। चैनल का नाम है आराध्या कार्टून 9161। धन्यवाद।